अरे सुनत हो, ओ मालिक। का बाय बरबरात ही हो? का बाय बरबरात ही? अब हमका ना तकियो ऐसा, काम जोरान है, बड़ा काम करत हो ऐसा। यह करम दादा, हम आयन है, इनका कही तो पानी लेके कि पानी पी लिया है। और हुआँ घर चाहे लूट जाए। कहे रहा कि पानी ले आयो खेते मा, इनसे हम कहा कि कहूँ मनई मजूर लगाई लियो, लेकिन नाही, ई मर्द यही घामे में दादा अकेले तू यहाँ तपत हो। हमका देखी नाई जात है, हम देखी नाई पाई थे दादा। अतना काहे बरबरात हो? हाँ? तोहार तबीयत खराब हो जाई तो हमार का होई? हमार का होई? तोहार तबीयत, तोहार उंगरी पिराई, हमरे पूरे देह में दर्द होई जाई। मनई मजदूर कहत हो लगाई लियो, कहियो रहा ठीक है। तो कहूँ मिलते हैं, कहूँ बैठा है, आपन आपन सबे काम करे में बाझा है। और 250 रुपया, 300 रुपया मजदूरी दे से अच्छा है अपने खेते में कहूँ इधर उधर घूमी चले, उनके द्वारे से, उनके द्वारे से करे से अच्छा है कि अपन काम करी। हम तो देखी थे मनई इनके द्वारे, उनके द्वारे, हुआँ चौराहे, हुआँ बाजार, तो ई काम करे तो मौका है ये नहीं लुटावन का, कम से कम आपन काम करी थे। तब अतरा काम ना कराओ, घामे में अतरा रहियो, करिया होइ जइहो। अरे नाही, नाही, हम करिया होइ जाब, दुबराइ जाब, रहबे वही जौन हन। और तू है रहियो हमरे लिए, हम तोहरे लिए वह रहबे जौन हन। अरे पनिया पी ले हमार रजऊ, ओ हमार करेजऊ। खेते में पानी नोखे में तुहिन लेके आयु है। बहुत मेहरुआ जब मर्दे खेते में काम करते हैं तो पानी लेके जाते हैं, पानी पत्ता पियावे। यह करम दादा। हे, सुनता हो? ए, तनी इधर ताक लेवा, देखो मजनू लाल आवत है। आओ हो, आओ, आओ। फूफा जी प्रणाम, कैसे हो? खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। आइ गे देखो या, मजनू लाल, मजनू लाल आए। नानक्के रहो तब्बो तू कार्टूने रहो, अभी कार्टूने हो। हाँ रे दादा रे, पनिया उठा लिया हो, तोरे फूफा कत्ती लाए न हो। ओफो, क्या बात है बुआ। अरे पी लियो, पी लियो। हाँ, और बताओ, ठीक ठाक हो? और सब बढ़िया, सब बढ़िया बुआ जी, सब बढ़िया, सब एकदम मस्त, एकदम चकाचक। कहिया आयो चंडीगढ़ से? चंडीगढ़ से परसों आया और तुरंत मेरा मन किया कि चल के बुआ जी का हालचाल लेते हैं। फूफा जी, मन में आया कि चलते हैं फूफा जी से मिलते हैं। घर पे गया तो पता चला वहाँ दरवाज़ा बंद। बगल में पूछा तो सबने बताया कि खेत में होंगे। बुआ जी, आप फूफा जी के लिए पानी लेकर आई थी। पानी की शुरुआत तो भतीजे से हो गई। मजनू लाल की किस्मत हो जाएगा कोई। देखा तो हो, मजनू लाल का देखो कौन मेर पहिरे ओढ़े हैं। हाँ। तोहारी फैशन नाई गा। इसी बात पे एक डायलॉग हो जाए बुआ जी। ना तो तलवार की धार से और ना तो गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो सिर्फ और सिर्फ परवरदिगार से। बुआ जी, आपके यहाँ का गुड़ हमें बहुत अच्छा लगा। हम जब कभी आएंगे, आपके यहाँ का गुड़ जरूर खाएंगे, और वो भी इसी तरह कटहल के पेड़ के नीचे और खेत में बैठकर। हाँ रे दादा, ई तो सब कौन मेर बोले लागत हो? यह देखो, ये आपन बोली बानी सब बदले लागत है। अरे जाओ मरी कटाऊ, तू सुधरिहौ। ई बाना उतारब छोड़ो, पिक्चर उच्चर बहुत देखा पहिले, लुटावन से कुछ बाकी नहीं रहि गा है। अब आपन खेती, आपन केन कबार एका देखे बाजे हन। हाँ, बहुत सुनाई, तलवार की धार से ना गोलियों की बौछार से। हाँ, बहुत सुनन है। अपनी आदत को कैसे छोड़ दे बुआ जी? कभी कभी तो मजा मस्ती करने का मन करता है तो कर लेता हूँ मैं। वो मेरे दादा के दादा के दादा ने एक बात कही थी कि कभी भी किसी बात का गम नहीं करने का, हमेशा मुस्कुराते रहने का, हमेशा हंसते रहने का, हमेशा दूसरों को हंसाते रहने का। सुनत हो, यह दादा बोलत है, देखत हो कौन कौन मेर भाषा बोलत है। अरे तो ठीक है, तोहार भतीज आए, हाँ, तोरे भौजी के दुलारा आए, तोरे भैया का प्यारा पूत आए, हाँ। हम तो जानते हैं कि गया है शहर कहर मा रहे लागे है, अब सुधर गया होइहैं मजनू लाल, लेकिन मजनू लाल तो मजनू लाल। तू कहाँ बदले वाले बच्चा, गुड़ खाई लियो, पानी पी लियो, गुड़ खाई लियो, पानी पी लियो, ओकरे बाद मा घरे चलो। हाँ, घरे चलो। हियाँ आए ना तोरे फूफा का पानी दिए। हमारी बात तो तुमको बुरी लगी होगी, लेकिन एक बात याद रखना फूफा जी, मेरी ये बात एक दिन आपको जरूर अच्छी लगेगी और मेरी इस बात का आप मिसाल देंगे और कहेंगे मजनू लाल ठीक कहता था, अगर मजनू लाल की बात मैं मान लेता तो मेरा नुकसान न होता। ए भइया, अब का बताई, हमार समय दोसर ही, तोहार समय दोसर ही है। अब मुन्ना बियाह गौन होइगा, ठीक है, नहीं तो तूका हम बताइत बच्चा हमार, ई जौन तू हमका सुनावत हो, ई बहुत सुना, बहुत तोरे अस रंगई बुधई का हम देखा है और खेलाए कैसे छोड़ दिहन बच्चा। अब का करी, तू सरपूत आव और हमरे मेहरू भतीज आव तो कुछ कह नहीं सकी थे। हम कह दिया तूका कुछ तो इनके मुँह फूल जाई, संझा रोटी नसीब ना होई ठीक से। भरि पाइन भौजी हमार, पता नहीं कौने नक्षत्र मा तोहका पैदा किहिन, और भरि पाइन भाई हमार। यह करम। अरे तू शहर रहे लाग्यो रहा, हाँ, परदेस रहे लाग्यो रहा, तोका सुधरे के चाहिए, सब का भाई बोले थो। कुछ भी कहो, कुछ भी कहो दोनों लोग, मैं यही सुनने तो आया था कि मेरे फूफा जी और मेरी बुआ जी मुझे क्या कहते हैं। अरे जाओ, जाओ, बनाओ, खूब बन्यो बच्चा, तू खूब बन्यो। ओ मजनू लाल, खूब बन्यो तू, तोको खूब बनाइन। भइया हमरे तोका खोपड़ी बैठाइन बच्चा। अब भौजी हमरे तोहार दुलार किहिन, तब तू बन्यो है। तो ठीक है महारानी, काम करे दियो और लइ जाओ इनका घरे, हम पानी पत्ता पी लेबे, हमरे पानी पिए में ना बाझो। तू पानी पी लियो, हम छुट्टी पाई, हम जाई। हाँ, तो आओ पानी पी लियो। ए भइया, लाओ, लाओ, लाओ हमार बच्चा, लाओ। या लियो, पानी पी लियो। हाँ, पानी पी लियो, ओकरे बाद हमहूँ चली। अरे दादा, हियाँ काहे हियाँ पहुँच गए हो बच्चा? देखत हो, इनसे कह दो चलें दुआरे पहुँचे बैठे। हाँ, जूड़ तो लागत है, ये है। छावा है, हाँ, हाँ। तो ठीक है, थोड़ी देर आराम करो, फूफा तोहार आवे लगी है तो उनके साथे चले आयो। धीरे धीरे से जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना, तुमसे मिलकर है तुमको बताना। सोवत है तोहार भतीज, बहुत बढ़िया भइया नकुना बोलत है तोहार, वाह। बूझे लाग्यो लावा यही जून से। अरे जाओ द्वारे पहुड़ो जाए हो, ए मजनू लाल, जाओ द्वारे पहुड़ो जाए। गए। देखियो कतरा देर बाना उतारिन, तेके गौनई गौते गावत तुरंत टन होइगे, टे होइगे। अब इनका सोवे दियो, ठीक है, हम आवे लगबे तब जगाए लेबे, तू जाओ आराम से। मजनू लाल, दयू पकड़े तोहरे नकुना का, दयू पकड़े तोहरे नींद का। अरे राम हो। ओ मजनू लाल, अरे तुहू भाई, तुहका दैवे बनाइन ही, दैवे बनाइन ही तुहका। का करी भाई ए? अबे यहाँ थुनिमा उजार के 50 थुनिया मारा, बता दिमकवा जाई सही हुए। कि तो अठे से हाँक लो, जाओ हो ताले में चढ़ाऊ जाए। अता चढ़ाओ परा, एटिन चढ़ाऊआ हो, एटिन चढ़ाई हो। बहुत सीनियर बनत हो। ये ज्यादा हमरे मुँह के लागे ना, हमार नाव लुटावन है। ये मुँह देखो। न मनिहो। का चले नाई का हो? भाग, भाग अठे से, भाग, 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 भाग।